अरे तो यार, गल के गिरेगा नहीं। देखो, हमको बहुत बात मत बोलो, समझे? अरे यार, जब कूलर, फ्रिज, एसी सब चलाओगे, उतना पतला तार खींचे हो, तो बार बार हम आएंगे क्या वहाँ बनाने के लिए? पहले पैसा जमा करो, उसके बाद होगा कोई काम। नहीं, नहीं, तुम्हारी बात सुनने के लिए हम फोन नहीं करे, रखो, चलो। कहाँ कहाँ से पागल पता नहीं फोन कर देते हैं। और एक तो साला हमारा चेलवा, ये साला हमेशा लेट हो जाता है, पता नहीं क्या कर रहा है, इतना टाइम हो गया, अभी तक आया नहीं। चढ़ जा, ऊपर चढ़ जा। उस्ताद, जय राम। घड़ी वड़ी लगाए है कि नहीं तैं? भैया, लगाए है। लगाए है, समय कितना होता? एमे समय होत बाटे, 4 बजे बाटे। 4 बजे तक? हाँ। और ये समय 11 बजे, तोहरे में कैसे 4 बजे तक? ई जहाँ घड़ी है, वहाँ मिलाई सेटिंग। मिलाई हमें तक जब 4 बजे तक, तो तैके 6, मतलब 12 बजे आवे चाहत रहा ना, नियर भाई। उस्ताद, वही तो हम बात करिए। पहले हम खाए खाना, हाँ। वापस पी लिए माठा, हाँ। और जब माठा पिए, तो पेटे में होला हलचल, हाँ। तो फिर भागे के पड़ा हमें खेते में, साला हगाई भी देम। का करे इतना माठा पी लेते, हाँ? काहे ना पी? देखे बाद लालच लग गया था, कौनो भी चीज देखे बाद में लालच लग गया था, खाई पी से कितना भरा है पेटवा, लेकिन खाए के पड़त है। हमसे बकवास जिन कर, चल जल्दी से, दे हम। बिगड़ा जिन करा करा उस्ताद, तोहार चेला है। चेला है, चेला नहीं रहा कर, चल लेट हो तो वैसे भी। आओ। अब के होली के हम नैहरे जा पाए, हमार बहुत मन हो नैहरे होली खेले के। तो कैसे जाबे, पहले ई सोच, हमरे गोड़े में घाव लगल हो, हमार नस कटल हुए, तैके नैहरे सूझत हो? अब तो ठिका चुका हो ना मजे के। का ठिकाल हुए? अब तक मेवात की फेंकते हुए ठिकाई गेल गोड़। एक दिन हम चले जाब तो का ओथा हो जा का? इतना लंगड़ा लंगड़ा हम चलत हई। ये पहले ये घर हो, ये पहले ये घर हो। एक मिनट, ए। नहीं है। अरे चुप रहता यार। अब की अगर तै नैहरे जाबी, त फिर समझे रही। अच्छा, ये बोली, तोही माँ बात सुने जाए। चुप रहा पहले तू सबे। हम जाबे नैहरे, अब की बार हमार मन हो जाए वहाँ होली खेले के। ते का चाहत है, हमार गोड़ न ठिकाए? तोहार गोड़ ठिका चुका है। ए भैया, कुछ कहा? चुप रहते यार, मैटर यहाँ गंभीर हो। ए भौजी, सुन लो हम बतिया। तुमसे पैसा ना मांगा। हमार बात सुन लो। चुप रहता, बीच में आ जा। हम तुमसे पैसा ना मांगब, हम पैसा उस्ताद, अब तू गरमा पैसा देवे वाली बात ना अब हो। गरमाई बोलबा तबे सुनिहन हम। एक दिन बिन खाली जा पाए। ए, पहले सुना। का बोला? लाइन मैन है हम, समझा? अरे। और जवन यहाँ दोनों जने गरमान है ना, ठंडावे एसीए से, ठीक ना? हाँ। ओके बिना बिल भरे। ओसे तोहर का मतलब, एसीए से ठंडाई चाहे जथस ठंडाई। अच्छा, ये लाइनिया के मालिक है का? हाँ, लाइन का मालिक है नी सब। तुरंत निकाला 51 है, हाँ, 51,000 रुपया निकाला तुरंत। लेकिन साहेब, हाँ। होली बाद ही वाला आयल लाल है ना कि होली बाद अइबा आने? होली पहले नहीं है। अरे यार, 51,000 कहाँ? 5100 खाली हौ, 51,000 कहाँ हौ? 5100 खाली। 51,000 बोलत है, हम सब गरीब ये दुखिया नहीं, मनई। यहाँ ये गलत बोलत है, 5100 हो खाली उस्ताद हम। लूट पाट आई है, एक जना 51,000। नहीं, नहीं, हम तो होली निपटान हम उहे जब पिए, पी के लौटब। कार्ड देखा, कार्ड देखा, बोला अब। नकली है इनसे? हाँ, हाँ, साहब, हम देखत हई, हम चिन्हत हई आप सबके। नहीं, नहीं, कैसे लागत है, होली आवत ना, तो हम सब पी के गाड़ी ले पलटे, देखा? उहे सोचे नहीं। उस्ताद कागज जौन हो, पैसा दे। उस्ताद जौन हो, 51,000 गलती से बता दे, 5100 खाली हो। साहेब, होली बाद ले ले, ठीक बा? पैसा हाँ? जौन होली बाद ले ले। नहीं मांगा, हम तो जाते नैहरे। जाबू तो गोड़वा तोड़ देब तोहार हम। कहो यार, ये बतावा, मेहररुआ तोहार बड़ी खुर्राट लागत यार। बहुत खुर्राट हो। जितना ही देखे, का कहते हैं, उ पतरका मरचा जैसे ना होते हैं ना, हाँ। बहुत तीत होते हैं ना। हाँ। अबे उ छोड़, उ पे करंट उठा गड़ी होत, मेहरारू छोड़, बात पैसा निकाल। एक दिन भी हमरे यहीं पे गाने करें। मतलब बातचीत करें, छोड़ा जाए दे, कुल लाइन में। पैसा निकाल यार, पैसा निकाल। साहेब, होली बाद ले ले, ठीक बा? होली बाद ले ले है। गरमाए के बतियाबा? अरे लाइनिया साहेब। देव काट, गनिया जाए सुखाए। अरे सुना एक बात में, रतिया के मच्छर लागत होई के नहीं, त पंखा चला दो, कोई मच्छर उड़ जात होई। साहेब, लेकिन होली बाद ले जैसे ले। हम पंखवा बंद कई देब ना, त एक मच्छर तोरे गाड़ी में, एक मच्छर तोरे मूड़े पे पकड़े, उठा के ले जाई, टीस के ले जाई ना, तो वहीं धई जाई नारे में। साहब, होली के एक ही दिन बाद दे देब हम तो आए, ठीक है? का है, हम सब का तगादा वाला लागत, का उस्ताद बतावा? साहेब, अबे गरीब है, समझल करा साहेब, होली बाद ले ले। ए, सुने। ये निकाला, हम सब चली, बियाह में पाए रहा ना, निकाला चली। साहेब, ये डुप्लीकेट अरे, हमने कहा सुबह थोड़ी नहीं है। पहले यार सुने, एसी चलावत की गरीब नहीं रहते, फ्रिज चलावत की गरीब नहीं रहते, हाँ? और पैसा देत की गरीब है? साहेब, ले ले, होली बाद ठीक बा। लिया के जमा कर दे, ठीक है? होली के एक दिन बाद है हमारी। हाँ? होली के एक दिन बाद है हमारी। लेकिन लिया के जमा कर दे, नहीं डबल होए। चलो, चलो। हमें लागत टंटनवा घर ये भाई के टंटन है हो? वही टंटन है नंदरवा का? अरे, हम ही यही का भाई बोला। 51,000 रुपये लियो तो। कितना? 51,000 भाई? लाइट बिल I है। यार उस्ताद, तू हमेशा पगले भर हाथ है, जब देखा तब। ये यहाँ टन टन ना, 1700 रुपया हौ। रुको रहा, हम विधायक के फोन लगा दे, तार से हिम्मत कैसे भी यहाँ आवे के? का? ए, यहाँ रखा। पहले रखा, विधायक गन पे लो पैसा, लो पैसा। कितना पैसा दे यार, तू से कहे तो पैसे लेवे वाला ये हमसे? रखे। लाइनमैन है ई। उस्ताद हमरे हैं, इनके नीचे हम काम करी थे। जहाँ कौनो का बिगड़त है, हम ही आई थे, उल्टा पुल्टा जोड़ के आई थे। इधर तोहरे भाई शॉर्ट सर्किट करवाए दे, तोहर पंखो तीनों उड़ गए रहन, बड़ा हम ही गलत जोड़ के चला गए रहे। तार से कंप्लेन करब हम। कंप्लेन करे कौनो दिक्कत ना आवे। अरे विधायक गरम लाइनी काट दे, विधायक कुछ ना बोल सकते हैं। यार सुन ला, ढेर विधायक विधायक करबे ना, विधायक के काट दे जब ना तो गड़िया गरमाई जात है, गर्मी में और गरमाई जाई, समझे? पैसा दे लाइनमैन के। तोहे के बोलाए से? हैं? तोहे के बोलाए से? क्यों बोलाए तो भाई, आई कहा? हैं? गरमा जी नहीं, ये पेनिया चाम देबे, समझे? हाँ, अब बहुत उल्टा सीधा बोलबा ना। हाँ। विधायक के लाइन पैसा में निकाला। पैसा ना हमरे। का? पैसा ना है। पैसा ना है? नहीं। एकदम ना है? पैसे यार काहे दे हम पैसे, डेट होली बाद रहना, तुझसे पहले काहे कहे है? का रे हे सारे, एकदम चिमरखई आदमी है का रे? जबान संभार के बोला, जनता ना है भाई, जबान संभार के बोल, पहले बताओ, होली के दिन तुरंत होली खेलबे, तो का हम सब होली खेले ना जाने जब हमरा घर परिवार में लड़का बच्चा अरे है। यार, पगार सब कर दे, समझा? होली के तोहसे पगार ना मिलत? अरे यार, होलिया के हम सब न मनाई पा, हम सब होली पहले के कहे तोहसे का, हमार से का पगार भइल का? ए भैया, ए भैया, गरमा के ना बतिया जा, थोड़ा इज्जत से बतिया जा, देखा, इज्जत हमरी क्या है? अरे भोसड़ी वाले पैसवो वैसवो देबे कि ना देबे रे? अरे भोसड़ी वाले, हम कहा थे होली के बाद देबे न रे। सरवा बहुत चिमरखई आदमी है का रे, तोरी माई के बेटवा लागी। एकदम सारे दलित, ई फरसवा हमार कहाँ ले गया था रखा? थोड़ा बहुत रोज कहीं मारो, तुरंत दे पैसा निकाल। पैसा निकाल। ये हमारे फरसवा है, गणियम डालो ना, बुद्धि हरियर हो जाए, समझे? ये कहा था, का रे डेट भैया? कायदे से दे दे, हम भैया कहते होली के बाद डेट है, तुझसे होली पहले काहे का है? होली के दिन अगर होली के बाद ना भरे हैं, होली के एक दिन बाद भर दीजिए। होली के दिन बाद अगर ना भरे हैं, तो हम सब आइब और गाड़ी में ना पिचकारी ना आए, लाइन भर के लेके आओ, पिचकारी में लाइन भर के लेके आओ, गाड़ी में तुरंत ठूस देबे। ले कौन जरूरी है? ज्यादा देर बोलत जा ना, हम लाइन ये कटवा के ना सोलर पैनल लगवा ले, समझे? हाँ, लगवाओ सर, लगवाओ, लगवाओ, लगवाओ सर। लगवाओ, देखो तोरे गाड़ी कितना औकात है, लगवाओ। हाँ, लगवा ले, अब होली बिहान भर अगर ना जमा भे, होली बिहान हाथ बता। हाथ धरे जिन। हाथ धरे जिन। हाँ, धरे जिन, नहीं तो ये बनियत के हम देवे, वहाँ खत्म हो जाओ, समझे? समझे? बता दो, होली बिहान भर अगर जमा ना भे। ले दे, 100 सारे, ए, जा दे कर। वो तो देख, बिलरिया दूध पियत है, वो। एक मिनट देखो। एकर मेहरबी यार नंगाई छुटी है यार, गजबे सरो। भाग, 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 भाग। सारे आई हैं, लाइन वसूल है। सारे यार दिखाए जी, समझे? तैके रे, तोके कहे रहे ना, अंदर रहा कर। ऐसे, ऐसे सो जात है। भाग अंदर, जो, जो, भाग, भाग, भाग। अरे यार उस्ताद, का खड़ा हो गया? जल्दी से होगा यहाँ। केहू बा हो? केहू दिखात ना हो उस्ताद। अरे केहू बा हो? ऊपरा का घर। का हो? ये बताओ, घर कौन है आपका? नाही, काहे के? ये ना देखा सन के? अच्छा, हाँ, वो लावा, पैसा लावा फट से। लाइट बिल लिया, लाइट बिल लावा। 51,000 रुपये दे। कैसन पैसा? अरे देखा नहीं, बताओ, ऐसा लाइट जलावा तू लाइट जलावा तू, लाइट जला तू, मोबाइल चार्ज करते ही होबू। हाँ, मोबाइल चार्ज करी थे तब। हाँ, कितना चार्ज करत कितना चार्ज करत हूँ? हैं? कितना चार्ज करत हूँ? लाइट से। हाँ, तो लाइट ये पैसे दे हमसे को। तो हमसे का मांगा था पैसवा? तब कैसी मांगी? अरे, हई हमरे दीदी के घर बाटे है, ओ नहीं तो उनसे पैसा मांगना, हमसे का पैसा मांगत है? तोहार दीदी मतलब तू अपने जीजा के सड़ुआइन भऊ। हाँ। त तोहार जीजा मतलब हमार से एक भाई बहन, यानी तो हमार, सड़ुआइन। भैया बहुत सही। होली से पहले आ गए। पहले, हाँ। इनकर माफ कर दी का? इहर आवा। ऊपर तक जवाब दे पड़ा था, राजू माफ कर दिया, वो अच्छा, पैसा। हाँ, पहले, पहले पैसा। तब दीदी के बुला, हाँ, दीदी के बुला, पैसा, अरे, पैसा। केहू नहीं बाटे। केहू ना है? अरे, केहू ना बा। तब तो है पैसा दे। तो हम कहाँ से पैसवा देई? तो इतना डांट काहे बतियात हो भाई? तो का करी, तू ऐसे मांगता ही है पैसवा, पैसवा मांगत है, जना हम पैसवा पेड़ में उगत है, तोड़ के दे देई। एक बात बताओ, चढ़ का? हम बिजली बिल तो हम माफ कर दे, दूसरे जगह एडजस्ट कर देवा जाए। एक बात बताई, का? होली नजदीक आ तो थोड़ा सा रंग लगावे दू, बस माफ हो जाए। रंग का फ्री में लागत है, जौन होली मनावे आई बाई, हाँ? बड़ा आयन होली मनावे। तब कितना बजे उस्ताद कहे तू नहीं, हम लगाए सकित खाली रंग। हाँ? हाँ, तू हम लगाए सकत है, और हरावा नीचवा हाँ। हमारा का? हमहू ना लगा सकत उस्ताद। एक काम करो ना, हम रंग ना लगाए, लेकिन हम पैसा पैसा दे, पैसा कहाँ से पैसा दे? अब हम पुलिस बुलाई हम। ये उस्ताद, ये पुलिस? हाँ। पुलिस हमरे अंडर में है, पुलिस के तरवा काट देम ना, जितना पुलिस गिरी है, कुल निकल जाए। निकल जाए। जब एक ही दिना जेलवा में डाले ना, चक्की पिसवाए ना, तो अपने आप दिमगवा खुल ही जाए। लइटिया काट दे, बढ़िया रह जा, जेलवा में बाहर निकल के भाग ले ताला भाई। मारा रहे, क्या जमीनिया में से घुस के निकल गए? लाइट के बगैर कुछ ना होए वाला है, समझू? पैसा दे निकाला। ए, साथी भैया, जा छोड़ा की बकवास करे, बेकार ना है बा, भाई, हमें से एक दूसरे कहीं मिल के कूट दे, तो जा लेडीज के केस और हम नहीं, नहीं, हम बतियात है ना। का हौ? छोटे से काम रहा, थोड़का से रंग लिया, खाली एक गाले लगाई, बस, और का करे? आवे तो हमरे जीजा के, तब उनसे पूछ लिया, ठीक बा? तू एरिया आवा, उस्ताद, तोहरे हमार पर्सनल बात हो, तोहार काम सेट कर दे। एक काम करे उस्ताद, हमारे बस मन ही ने, तू उन्हें चट जकड़ के ही कर दे, हम तब से जाए। चलवा यार। कैसे नन्हे चला गए? जा भला चलेगा नदी गाड़न नहीं के।